भाभी जी, 50,000 दइ दे, लड़किया आपे लइ जा। अब ना 50 हो, 30 दइ दे, ना 20 दइ दे, 10,000 दइ दे, जौन होए। अब का करी? का करबू का? तनी देर रुकी रहा, रेट गिरत है, रेट गिर जाए तो 500 पाई जाए ना, जाए छोड़ा ले। इनके सहूरे ऐसन बा, भले तोड़ा जाए। हमारी आदत ना सुधरे साले के। एक बात सुन लिहू बूढ़ा, तू अपने बिटिया के बियाह करे आत हियाँ हमसे झाड़ू लगवावती हैं, हैं? बताओ बैठी यहाँ, नाहीं तो हमसे झाड़ू लगवइहैं। पढ़ लिख ले बाटी तो तनौ नाहीं पढ़े यहाँ हमसे। चलो ठीक है। तू रखा फोनो तो तोका हम बताई, घर म कौन करतूतिया करे बाटे आए? कौन करतूत हम करे? करतूत तू करत हो कि हम करी थे? तोका हम बताई कौन करे बाटे? तू का बा? चौक चौक ओए घरे में कोनिया दे आए, ई का दिन कौन सहूर सीख ले बाटे? आज हम साफ सफाई करत है तो हमका इतना मिला। असल में रोज पीत है मान ल्या, तो हम नोनन से चखना काम चलाए लेत रहे है, तो हम कहे इकट्ठा कइ लेब तो एक दिन के नमकीनी के मिल जाए। हाँ, नमकीनी के मिल जाए, सारी रुपया इही में तो गंवाए दे चौक चौक के। तबे हम सोचे रुपया कहाँ जात बा हमार, गोल्लक फोड़ डाया, ताला तोड़ डाया, ये तो उल्टा होई के बाटे। अरे तनी धीरे बोला, रान पड़ोस वाले सुनिहे तो का कहिहे, कौन इज्जत रहे? धीरे ना बोला, अबे उठाओ डंडा, तो हाथ गोड़ दोनों तोड़ डाउब, इहो जान ले तू। चला ला तोरी डावा, बैठा खवाऊ और का। आ का तू वहाँ कमाए खवावत बाटे हमका? हमें तो तोका खवावती नहीं। हाँ, हाँ, अरे गाँव में दुग्गी पिटाई दे, हाँ, कि फलानी जौन आटे, फलाने काम ही नहीं करते, हम खाना जौन आटे पीना सब उनके अपने कमाई से खवावत ही, घर चलावत ही। ऐसे बताए बैठी है तू। नहीं, तू घर चलावत बाटे ना, हम ना चलावत ही तो। जा लेके आओ रुपया, घर में कुछ बा ना, का खावा जाए? तू तो ढकेल लेबे आराम से, सोई जाबे। अरे तू ढकेल लेवा करा, सोई जावा करा। हाँ, चली तोर एक ना हो जाए ना, जबान तो टपर टपर बहुत लड़ावत है तू। और जाए के लकड़ी काट के लेके आवा, हम जाते लेके आए साग सब्जी। तोसे ना जीव भी आई के भाई, इहो जान ल्या। चला ठीक है, जा। एक ही लगता ले जाए गढ़ई में फेंकिया। हाँ। कोनिया के रखे ना। यार, तुरंत देखत रह, तोरे सामने ऐसा भारत आई। एक काम करा। का करी बतावा अब? तू सब्जिया लावे जाऊ ना, तो टमाटर जरूर ले लू, बगैर टमाटर के भाई हमार चलत ना है। हाँ, टमाटर ले ले, टमाटर एस मुँह लइके। समाज हमार के एको ना टमाटर खइहैं। अरे फेंक देब का लखत यहाँ। अबे चुप साले, शिकार देखे नहीं काँव काँव करने लगे। अबे ओ पेटुआ। हाँ सरदार। साले ऐसे धंधा चले ना तो एक दिन हम तू रोड पे आई जाए होए। सरदार, अबेन कौन ठीक जगह ही? रोड से बेहतर जगह जंगल में तो ही। पेटू, तू ज्यादा बोले लगा, एक गोली मारब ढेर होई जाबे। हमार कहे के मतलब कमाई धमाई के चले। बे ओ पेटुआ, आवत गया क्यों? हेमू छुप पहले, हेमू छुप। शिकार। ए, रुक। चल, जितना पैसा ले, वो सब निकाल पहले। के है भैया तू सब? डाकू हम सब। चल निकाल। तो भैया, हमरे पास कुछ बाओ ना है वहीं। कुछ है ना? हाँ, बाजार जात रहे, उधार सब्जी लावे हम। एक काम कर, बैठ ही। बैठ। बैठ, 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 बैठ। फोन लगा अपने मनसेधू के लगे। वो मोबाइल है ये ना बा। नंबर तो याद होए? हाँ, नंबर याद बा। चल, नंबर बता। हम बताए ना पाउब नंबर, अक्षर चीन्ही तो बस। डायल कर। का नाम है उनका? कल्लू। कल्लू। चल, लगाओ नंबर। सरदार, 1 लाख रुपया मंगाया कम से कम। अबे बे, मुंह बंद रख अबे। उठाइए ना। फोन आवता है। अबे ओ कल्लू, तोहरे बीबी के हम किडनैप कैली नहीं। किडनैपर भाई, हम आपके सामने हाथ जोड़ते ही हमरे मेहरारू छोड़ दे। अबे ऐसे कैसे छोड़ दी रे कलुआ? 1 लाख रुपया देबे तब तोहार मेहरारू छोड़ब। इतना महंगा रेट लगाए हो तो एक काम करा, कौनो अमीर आदमी पहले दिखाई ले। अबे साले, कौनो अमीर आदमी दिखाओ तो पैसा तय देबे हमका। हमरे पास तो सिर्फ 10,000 रुपया बा बस। अबे तहार मेहरारू हम किराए पे उठाए ही का, त हमका 10,000, 5,000 बतावत है? अब एकरे आगे भाई ना व्यवस्था बा, जौन मर्जी अपने हिसाब से देख लो। अबे लागत त अपने मेहरारू से प्यार नाहीं करते। प्यार न करत होइत का, दुइ ठी लड़कवन अनाथालय से लाए ही का? अबे तहार मेहरारू तहार नाम ले ले रोवत है। उ तो पागल ही है। अबे कलुआ एकदम कंजूसै है का तै? तोहरे मेहरारू के उठावे चक्कर में 10,000 घाटा होइ गया। कतौ और लूट ले होइत, पाइ गए होइत। कुछ ना, दसे 5,000 दइ दे हमका। एक काम करा भाई, जब इतना तोहार नुकसान होइन जा है, तो हमार मेहररुआ तुहीं रख। चला जाए दे सरदार, कम से कम रोटी बनवइये त मिल गया हमका, ना हम इनके बनवाए के होत है। अबे अब ताका तो ठिकाना रहत है, जो इनके साथे साथे ले घूमब हम। तो का बा? हियाँ से काम कर, भागते उठ। तो कलुआ साला एकदम कंजूस है नहीं कि रे? लेकिन नाम ओके कलुआ बा सरदार, मेहररुआ एकदम गोर क्या। अबे ओका देखे है का, मान ले उहे गोर हो, नाम कल्लू है तो। हाँ सरदार, सही कहा। चल। ये मेढ़ू काका अपने कैती क बांस हमरे कैती गांज देत हैं। कतौ एक कब्जा करे के त ना जुगाड़ बनाए यहाँ देवलिया पर। तू पहले बताओ हमका एक बात। का? हम मूरी गाजर ही का? काहे? हाँ? तू रेट कैसे लगावत रहा मूरी गाजर की तरह? अरे त का करी, किडनैपर किडनैप कर हन त उनका जौन मांगत रहन दइ देत। और का, हमार केस बात रही तो का दे देख रहा, यहाँ तक मने घर दुआर बेच जा, तू कहत रहे हमरे ई पैसा ना बा, उतना ना बा, इतना ना बा। अरे त दिमाग देखा, दिमाग चलाए फ्री में छूट गयो। अब भाई 1 लाख रुपया दे के परत, का करीत बतावा, कहाँ से देइत? हम कहत ही, अगर वहीं गोली मार दे होत तो का होत? अरे ऐसे कैसे गोली मार देत बतावत यहाँ? मार देत तो ठीक रहन, कौनो बात ना रही। का कहा? ठीक रहा? कहाँ चले हियाँ आओ, सुना तो। एक ही पड़ा रह दे साले, बहुत पी पी करता है। सरदार, बुरी खबर है। का बाटे पेटू? ओसी पूछे तो अपने बाप का कल्लू नाम बताई। ओ तेरी की, कतो वही कंजूस और लीचड़ बेटवा ना बाटे। एक काम कर, ओका छोड़ देते। सरदार, नहीं, छोड़ब ना। काहे? मान ला मेहरारू के बात रही, ओकरे पास पैसा ना इकट्ठा कर पाइस। बेटवा सबके दिल में प्यारा होत। फोन लगाओ सरदार, पैसा दे। अबे नंबर कहाँ बा लेकिन? सरदार, जौन मेहररुआ पकड़े रहा, उहू के पति कलुए नाम रहन ना। अच्छा हाँ यार पेटू, आज सही दिमाग लगाया तू। देखा उहे नंबर होए। हाँ, यही है, यही है, यही है। चिन्हत आई है या? हाँ, देखत रहे ना, डायल करत रहे। उठाइए ना। हेलो कल्लू। हाँ, कल्लू बोलते ही। तोहरे लड़के के हम उठाए लीन ही। अरे तो यार, ओकर टिफिनिया के लइके जाए? अबे तोहरे लड़के के हम पिकनिक पे कतो घुमावे ना लाए ही, किडनैप करे, किडनैप। अरे तू तो और बच्चा किडनैप करे होब्या। हाँ तो? तो वही शकल के दूसर लड़का वापस कइ द्या। अबे साले, हम हियाँ फोटो कॉपी थोड़ी करते ही, किडनैपर है, किडनैप करे ही। 50,000 दे, लइ जा लड़के। किडनैपर भाई, एक ही बात पूछी? का? तोहार बियाह भा बाटे, तोरे लड़किया अहाँ? नहीं तो। हाँ, तो एक काम करा, उ लड़कवा तुहीं रख ला, हमरे पास दूसर लड़का बा। के अटे, का भा? उ किडनैपर है नु भैया, किडनैप कइले हैं। हियाँ लौटे। हेलो, हाँ भैया। भाभी जी, 50,000 दे दे, लड़किया आपे लइ जा। और ना 50 हो, 30 दे दे, ना 20 दे दे, 10,000 दे दे, जौन होए। अब का करी? का करबू का? तनी देर रुकी रहा, रेट गिरत है, रेट गिर जाए तो 500 पाई जाए ना, जाए छोड़ा ले। अबे कल्लुआ घर कहाँ बा सारे, ये पता लगा, बताइए का। चला सरदार, ढूंढी जाए। चल। ओका का करी, गदेलवा का? गदेला छोड़ दे। चला, इसे छोड़ दी, चली फिर। चला। आई, अरे दादा रे, आई। अरे लंगई, का भतो का? अरे पूछा जिन बाबू। का था, कुछ बोलबे? मारा गए हैं। अरे के मार के, का इतनी बड़ी हिम्मत है तो बता, मारी हाथ को समझा क्या का आज हम? पतोहिया। हाँ यार, कौने मेहरारू पंगा ले ले, उसे ऊ है, उसे उनका महतरियो बा है। अरे का करी बाबू? का माँ महतरिया का भा बे? इनका सहूर ना देख्या। तू दुल्हन काहे छू बेटवा के हमरे? इनके वैसे सहूरे बा, कहाँ लुकात बाटे, हम ना तो अरे तू अपने मसेधू के मारबू तू। इनके काम वैसन बाटे। हम तो कहीं रहे न देब घर में, बता देत ही। हम कहते काहे कि हमका घरे से निकाल देबे, पहले हमार बतिया तो सुनबे। सुनावा, तोहरो सुनब हम। इनसे पूछो कौन काम करे बाटे ने। का करे हम? काहे मतलब जब मन के तब मारबू बेटो के हमरे? पहले इनसे बात पूरा सुन ले तो हमका बोला बाबू, हमार गलती कौनो ना बताओ तो बेटा, बताई हम। बतावा अब। बाबू इनका किडनैप कैले रहन है। हाँ। फोन कइके मांगत रहन 1 लाख रुपया। 1 लाख रुपया इनका किडनैप करे रहन है? हाँ, हम लाइन आए गए हैं, वह इनका कैसे छोड़ाए, लेकिन दिमाग लगाई के। अब बतावा। ए, पैसा ना दे पाएन, मान लो, हमका गोली मार देते ना, पकड़ के लेके चला जाते तो का होत फिर? अरे छोड़ाई दिया, हरदम चरचरा रहा तू, वैसे एक महतारी अलग लाठी मारत रही हमका, वैसे तू बांडू का क्या है का? हम बाबू अपने बिना ना मारे हैं। तो केकरे बिना मारत यहाँ? तहार नतियो किडनैप भा बा, ओको छुड़ावे नहीं जात बाटे ने। अबे लौंडे, बताओ सही है कि नहीं? हाँ बाबू, 50,000 मांगत रहन है। हाँ। फिर 30 पे आयन, 20 पे आयन, 10 पे आयन, तो हम कहे जौन आटे रेट गिरत है, 500 पाई जा छोड़ाई। ससुर के नाते नाते के जीव जाए तो का रुपया पैसा लागा साले। बाबू ले आ। मारा ना यार बाबू। इनके सहूरे ऐसन बा, भले तोड़ा जाए। अरे, हाँ यार, तुम ना सुधरे साले के। हाँ? क्या साले? ले ये साले। घर से। भाग ये साले, भाग। बाबू। का साले, भाग, पूछा बा। आई दादा रे, आई। ए बाबा, रुका, रुका। कैसे यार तू इस तरह चलता है? वो यार, असल में ना यार, गरीबम गए भाग कोयर डाले, हाँ। बछौना हमार मार दिहिस। बछौना मारिस कि जौना मरकहवा बाप मारिस? कबे तई कहाँ से देखत रहे है? अरे, वही जौन चरीवा वाली घसिया है, वही में लुका के देखत रहे है तो का, काड़ा जात रहा है, लातेन मुँह का। तू साले पिछलहा आदमी, जहाँ देखा वहीं पहुँचा रहा था। दिमाग ना खराब करे, बता देते, पिचाली हम ना, ना पिचाली तू है, तबे काड़ा गया। हाँ, पिचाली है हम कि तू है? का करे, जब देखे बाटू मारा जात, का करे पूछत यहाँ ही आई के? अच्छे बतावे, केथा बिना मारा गए? देखा, ओकरे आगे बहुत बड़ा राज है, पूछा न यार, हमका डॉक्टर के पास जाई दो बस। उइला ना जाते हम पूरे गांव, भलको बताए देना है, पूरे गांव जाते बताए देब हम कि यार फलाने मार खाए हैं लाते मुँह का से। चुप, साले, पाखे कान हो जानता कि नहीं? यहाँ पाख ना बा, चकरोट है। अरे चकरोट घास सबके कान होत है, कहूँ तो छुपा रहा है, सुनी ले होई के गाँव भर में। वो असल में बे, हमार मेहरारू किडनैप भई रही, ओका छोड़ावे नाहीं गई, वो मारिस। फिर ओकरे बाद बेटौना किडनैप भा रहन, ओका नाहीं छोड़ाए जौन आटे। फिर ओकरे बाद बपवा मारिस हमार। बहुत मेहरारू से मार खाए है। मार खाए भाई, छोड़वाउबो भाई, लेकिन दिमाग से छोड़वाए है, पैसा ना लागे। यार, तोहरे कहाँ दिमाग है? हम सुने बददिमागी है। अरे बददिमागी कभी कभी ना काम आई जाथन, जैसे कहा नाई गा है, 100 पढ़ा ना एक प्रताप गढ़ा। जा भाई, टेढ़े टेढ़े चले जाओ।